अरे शेख साहब, ये क्या करती? इसको मार तो नहीं डालती? अब तो हमरो बियाह होइ जाई। दुबई से मक्कार बाबा आया है। और तुम उसका नाम भी बताती, मैं उसके नाम से ताबीज बना देती तुमको। करिया करिया कपड़ा पहिन के आवत ही और खाली वकर अखिए देखात है बाबा। हबीबी, हम बर्बाद हो जाती हबीबी। हबीबी, हबीबी। हबीबी, तुम्हारे पास कटोरा होती। अरे हबीबी, तुम कटोरा क्या करती? हमारा पुश्तैनी तेल का कुआं चली जाती हबीबी, अब हम इंडिया में भीख मांगती और क्या करती हबीबी? अरे हबीबी, हमारे होते हुए तुम भीख मांगती? तुम क्या करती बदतमीज, तुम शकल से भिखारी दिखती हमको। अरे ये हबीबी, हमें तुम भिखारी कहती? और क्या, तुम जन्मजात भिखारी दिखती हमको। अरे हबीबी, हमारे पास एक आइडिया है, उससे हम लोग करोड़पति बनेंगे। आइडिया? हाँ। कैसा आइडिया होती हबीबी? वो इंडिया में जो ताबीज वाबीज नहीं बनाते, तुमको आती? अरे खबीस के बच्ची, हम बहुत बड़ा अय्यार होती है। कौन जानवर होती हबीबी? अरे हबीबी, तुम भी यार जाट होती मुझे लगता। अय्यार मतलब जादूगर होती। मैं ऐसा ऐसा जादू करती ना हबीबी कि कोई कर नहीं पाती इंडिया में। इंडिया में हम लोग बहुत बड़ा आदमी बनती हबीबी। चलिए। हाँ, तुम आइडिया बताती हमको, हम सबकी गांड मार देती। ये हमारा है हबीबी, हम लोग लोगों को चूतिया बनाएंगे। चूतिया? हाँ। तुम बहुत बड़ी बदतमीज होती। अरे हम अय्यार होके चूतिया बनाती पब्लिक को। अरे उसी में तो पैसा हबीबी। हाँ, पैसा कमाने को होती है। पैसा कमाना ना हबीबी, तो ये काम तो जरूर करना पड़ेगा। हाँ, चलती तुम हमको पैसा कमवाती, कैसा कैसा करने को होती तुम चल के बताती हमको। बहुत ऐसा जादू करती ना हबीबी कि गांड फाड़ देती सबकी। या हबीबी। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी। अरे खबीस की बच्ची, ये कौन सा धंधा तुम मुझसे करवाती? तुम तो बोलती करोड़पति होती, मेरा लंड आदमी कोई नहीं दिखती इधर। अरे शेख, तुम चिंता मत लेती, मैं पूरे गांव में बता के आती कि दुबई से एक बहुत बड़ा मक्कार शेख आती। क्या बोलती? हबीबी, तुम भी बहुत बदतमीज हो जाती, तुम हमको मक्कार बोलती। नाही नाही शेख साहब, वो जबान फिसल गया, आप तो अय्यार हो। अब देखा जाए हबीबी, अभी गांव से इतना आदमी इधर आती ना कि तुम्हारा झाड़ते झाड़ते गांड फट जाती। गांड फट जाती? गांड नहीं फट जाती, हम उसको ऐसा झाड़ती, उसका भूत खबीस जिन्नात सब भगा देती भैंसड़ी की। तुम टेंशन मत लेती, बस हबीबी पैसा मांगती मुझको। अरे हबीबी, पैसा की कोई दिक्कत नहीं, तुरंत पैसा इधर, कहने से पहले पैसा ही इधर रखेंगे। हाँ ठीक है, इंतजार करती तुम, इधर उधर तुम नजर भी मारती, कोई आती कि नहीं। अरे तुम्हें का भा बेटा? ए बचवा, तुम्हें का भा लाल? चलो, एक ठो दुबई के बाबा आए हैं, वनही तुम्हें ठिकवाए पे, ये कमन के हाथ तक रे, अरे लाल। ये बाबू। ये हमार बचवा। अरे, अरे, खबीस की बच्ची, ये कौन होती? गांड फट जाती हमारी, बचाती। अरे हबीबी की झाट, जब तुम्हारी गांड फट जाती तो हम क्या करती? अरे हबीबी, ये कौन सा जिन्नात आ जाती है हबीबी? अरे हबीबी, कुछ नहीं होती, चल के देखते हैं, ग्राहक है हबीबी, अभी मिलता कुछ। तुम एक काम करती, उससे तुम पैसे की बात करती, मैं इसकी जिन्नात की गांड मारती भैंसड़ी की। हबीबी, तुम इधर, हम उधर। हाँ, तुम देखती। हट! हट! शांत, शांत होती, खबीस की बच्ची, शांत होती, शांत होती, खबीस की बच्ची। शांत। जंतर मंतर, शैतानी खोपड़ा और इन जिन्न की माँ की भोसड़ा। ए हमार पुतवा, तू ठिकाई गयो? ए लाल, तू ठिकाई गयो दादा? अरे शेख साहब, ये क्या करती? इसको मार तो नहीं डालती? अरे खबीस की बच्ची, इतना खतरनाक जिन उसके सर पे सवार होती कि अगर उसको जल्दी से छुड़ा नहीं देती तो उल्टा मेरा ही गांड मार देती। तुम पैसे की बात करती ना उससे? हाँ, हाँ जी शेख, उससे पैसे की बात हो गई। हाँ, तो मोटा रकम लेती हबीबी। हाँ, जाती तुम पैसे लेती और हम ध्यान करती थोड़ा। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी। अब तो हमरो बियाह होइ जाई। दुबई से मक्कार बाबा आया है, उन्हीं से बनवाई ताबीज, तब बह जाए के हमरे मनपसंद वाली से बियाहवा हमार होई। नहीं तो हमार बप्पा कौनो लूल लंगड़ से करवाए दिए, कानी कोढ़ी से, तो हम होइ जाब बर्बाद। अरे बाबा, बाबा हमार बियाहवा करवाए दो बाबा, ए बाबा, बाबा, हमार बियाहवा करवाए दो बाबा। खबीस की बच्ची, सामने आती, उधर किधर जाती तुम, इधर आती। अच्छा, दुबई वाला बाबा इधर है। दुबई वाला बाबा, हमार बियाहवा करवाए देती बाबा। तुम कौन होती खबीस की बच्ची? अरे बाबा, हमको नहीं पहचानती? हम कुंवारा होती, कुंवारा। हमार बियाहवा नहीं होती, इसीलिए लोग हमको रड़ुआ बोलती। अरे हबीबी, नहीं, नहीं, तुम रोती नहीं हबीबी, तुम रोती तो हमको भी रोना आ जाती हबीबी। इस मामले में बहुत कच्चा होती हबीबी। तुमको शादी करने की होती? हाँ, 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 मक्कार बाबा, तुम हमारे लिए क्या करती? हमारी शादी करवा देती ना जल्दी से, मक्कार बाबा। हट, खबीस की बच्ची, तुम जितने लोग आती हमको मक्कार बाबा क्यों बोलती? मैं अय्यार बाबा होती, ठीक है? अब तुम बताती किससे शादी करने को होती तुमको, और तुम उसका नाम भी बताती, मैं उसके नाम से ताबीज बना देती तुमको। बाबा, हम ओकर नउवा तो नाय जानित है बाबा, लेकिन उ रोजे निचवा से ऊपरा तक करिया करिया कपड़ा पहिन के आवत ही, और खाली ओकर अखिये देखात है बाबा, और वही अखिया मइहाँ हम ओका I love you बोल दिहन। लेकिन बाबा, उ हम्मे कउनो जवाबे नाय देत ही बाबा। अब का करी, कउनो अइसन तबीज उबीज बनाए देउ बाबा कि उ हमसे पट जाए बाबा। यही मइहाँ हमार भलाई है बाबा, बहुत मोहब्बत करे लागे हन ओसे हम। अरे हबीबी, ये शक्ल से तो हिंदू दिखती और जैसा ये हुलिया बताती वो मुस्लिम लगती। इसका और उसका मोहब्बत और शादी कैसे होती है हबीबी? रुकती रुकती, मैं इससे बात करती, अभी समझाती इसको। अरे खबीस की बच्ची, तुम थोड़ा इधर आती। एक बात बताती, तुम हिंदू होती और जैसा तुम हुलिया बताती वो मुस्लिम लगती। तुम उससे कैसे मोहब्बत करती, कैसे शादी मनाती उससे तुम? अरे बाबा, इश्क तो इश्क होती बाबा, क्या हिंदू होती, क्या मुसलमान होती। अब हमको प्यार हो जाती तो हम क्या करती बाबा? तुम थोड़ा और इधर आती, खबीस की बच्ची। तुम जल्दी से इधर से दफा होती, नहीं तो तुम्हारे ऊपर अभी एक खबीस छोड़ती। अरे बाबा, खबीस नहीं छोड़ती बाबा, खबीस नहीं छोड़ती। बदतमीजी करती तुम बाबा के पास आके। हबीबी, तुम देखती कितनी हरामी आदमी होती। ये बोलती इश्क होती, मोहब्बत होती, घंटा होती। तुमको पता होती इंडिया में कितनी हरामी हरामी आदमी होती? अभी मैं उसके ऊपर एक खबीस का बच्चा छोड़ती तो उसको मार के खा लेती। तुमको पता होती? अरे हबीबी, क्या खबीस छोड़ती? तुमको यकीन नहीं होती? तुम्हारे ऊपर एक छोड़ती हबीबी, एक खबीस का बच्चा छोड़ती, तुम्हारी गांड मार देती हबीबी। नहीं हबीबी। हाँ, तो तुम इधर देखती कोई आती जाती कि नहीं। खबीस छोड़िहैं सरऊ हमरे ऊपर। आया है दुबई से ना मक्कारी करे, मक्कार बाबा बना है। रहि जाओ सरऊ, तुहें कत्ती लइके आइत है हम पुलिस। तुहें बिना पकड़ाए दिहे छोड़ब नाहीं सरऊ, जेल करवाइब तुहें हम। रहि जाओ तू। अरे साहेब, साहेब रुको, हे साहेब, अरे रुको साहेब, रुको। अरे साहेब, साहेब। हट! अरे बेवकूफ, दिखाई नहीं देता है क्या तुमको? मेरे ही गाड़ी के सामने मरना है? अरे नहीं साहेब, मारे के ना है साहेब, एक ठो ढोंगी बाबा आवा है दुबई से, शेख वेख बन के, वहीं बैठ के कुल का पूरे इलकवा भर के लूटे डारत है, तोहरन के निगाह मा ना आवत है। चलो ओका पकड़ो चल के, चलो हिला आगे, बैठो, हिला आगे, चलो, बैठो, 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 चलो, बैठो, बैठो, बैठो। चलो बैठ जाई। हाँ, बैठिए, बैठिए। बैठी थे, बैठी थे, बैठी थे, चलो, चलो। हे साहेब, उतरो, उतरो, उतरो साहेब, उतरो, ओका बहुत कड़ी सजा दिहो साहेब। कौन हो? बेकसूर लोगों का गुमराह कर रहा है। चुप्पे चलो साहेब, नहीं तो भाग जाई। हाँ, चुप्पे चलो। ये हुए साहेब, ये हुए? हाँ, ये तुम ही हो बाबा। अरे हबीबी, तुम कौन हो? हवालात के हवा खाओ अब। तुम फिर से अरे उसको उंगली क्यों दिखाती? इधर चलो। मैं तुम्हारे ऊपर खबीस छोड़ती, खबीस। चलो, हवालात के हवा खाती। हबीबी, ये कहाँ लेके जाती हो? हबीबी, हवालात लेके हवालात हबीबी ले जाती। लात मारती? गाड़ मारती हबीबी। अरे हबीबी, गाड़ मारती। बहुत बुरी हाल होती हबीबी हमारा। अरे हबीबी, अब हम करोड़पति नहीं बन पाती हबीबी। हबीबी, चल के उधर चक्की चलाती। जेल में चक्की चलाने को होती हबीबी? या हबीबी। हबीबी, हम तुम्हारे ऊपर खबीस छोड़ती, खबीस की बच्ची।